जैसे सोचले रहली वैसे बन्नी मोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। कि जैसे सोचले रहली वैसे बन्नी मोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। थोरई लम्हर पातर छरहर थोरई थोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। थोरई लम्हर पातर छरहर थोरई थोर बाड़ी, साँवर न गोर बाड़ी हो। अरे जिज्जी, ना दुलहिनिया में कमी बा, ना दुलहवा में कमी बा, दुनो जनी एक्के खान है। हाँ दखिनहा बहिनी, सही कही एकदम। का दुलहिन अपने मन के दुलहा पाए है? अरे दुलहिन, बोलतू काहे ना? अरे जिज्जी, बोले चाहे ना बोले, लेकिन मन में इहे सोचत होइहैं मनहू कि जैसे सोचले रहली वैसे दुलहा मोर बाटे, साँवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे दुलहा मोर बाटे, साँवर न गोर बाटे हो। दुलहा दुलहन एक दूजे के हो गए, दुलहा दुलहन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। बाबा की खुशियाँ निराली हो गई, बाबा की खुशियाँ निराली हो गई, दादी के अरमान पूरे हो गए, दादी के अरमान पूरे हो गए। दुलहा दुलहिन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। दुलहा दुलहिन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। अच्छा चला बहिनी, अब साइत सगुन होइ गवा। हाँ, डारा अंगुठिया दहियावा मा, ये रे दुनो जन। अरे कौन बगलिया बैठी है झिनकुआ क बुआ बड़की जिज्जी, काहे न कहतू निकारे अंगुठी? हिया इनका त हमार गरियावे के मन कहत हरदम, हाँ नहीं। खाली नगवे लिए ताई आगे रहत हू हो। डारतू ना अंगुठिया दहियावा मा। आ जा बहिनी, दुलहवा के जय बुआ हईन सब ढिल्लू निया है। अब हमें करे के होत त हम कब्बे ना घुइहाई देहे होई। अरे रहि जा भौजी, रहि जा, डारत है अंगुठिया। ई साइत सगुन का रसम तनी अस्थिलाई से करे के चाही, तने कौनो गलती ना होए पावे, भूल चूक ना हो, आ जिंदगी में दुनो जने खुश से रहे तौने। अच्छा ठीक बा बहिनी, जवन तुहे उचित लागे उहे कर। अब हियाँ तोहरन सबके हकै बा, जवन मन कहे तवन कर। अरे हे झिनकू के बुआ, वही गुलाबे के फूल धरा होए बगलिया, उहो डाल दिया यही। अरे भौजी, गुलाबे उलाबे फूल हम पहिलवै छोड़ देहे है, तोहरे सबकी आशा थोड़ा है। अच्छा मने कौनो काम तो बिना बताए कैली ही। जा भौजी, तू तो हरदम हमरे पाछे परी रहत हो। दुलहा दुलहिन तैयार होइ जा, जा दुनो जन। हाँ, जे पहिले अंगूठी निखारे उहे जीते जाना। बड़की जिज्जी देखियो हमार बेटउआ जीते। अरे भौजी, तोहरे बेटउआ से ज्यादा तेज तो हमार पतोहिया बा। ए दुलहिन, नाक ना कटाई हमार, जीते के बा तुहिन का। हाँ, जैसे अंगूठी छोड़ब तैसे दन्न से उठाई। अरे ए गुठुला बहिनी, तू चाहे जेतना सिखाई लिया, हमरे बेटउआ से जीत ना पाए तोहर पतोहिया। अरे दखिनहा भौजी, अब्बे समय बताए। अरे काहे के झगड़ा करती है बहिनी तोहरे सब जन? ना हमार बेटउए कम बा, ना हमार पतोहिए कम। अब तो देखे के बा के जीतत है, जे जीते उहे जान ले बलशाली बा। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, एकदम सही बात। अरे तो बहिनी, छोड़त जाबू अंगूठिया कि खाली बतलाती रहत जाबू, है नहीं तो मेहरारून के दहदरा खतम नाय होत। जहाँ रही है वहीं पकड़ पकड़। ए, लिया दुलहिन, लिया, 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 अंगूठी उठाई जल्दी से। ए, गए। अरे हमारी मैया रे, एकदम घंघुआ डाइन दिउ न जाने, दहियवा मथी उठी। देखी भौजी, देखियो, कहे रहन दुलहिनिया जीते, ले जा दुलहिनिया अंगूठी। आही रे हमारी मैया, जा भैया नकिया कटा लिया बा का? अबहिन तो मेहरारू से हार जात हा, तो आगे का हाल होए? बड़की अम्मा, अबकी हम चूक गएन का जानी कैसे, नेव लइ ली। मुला अबकी टेंशन ना लिया कि हमहिन उठाउब अंगूठी। वैसे बहिनी कहा चाहे ना कहा, दुलहिनिया बा बड़ी तेज। और का बड़की जिज्जी, तू अबहिन के जानी? चला बहिनी, एक जने सीधा साधा है, तो एक जने तो तिनची चाहबे करी तेज तारा। बन्ना खुद है सीधा साधा, बन्नी लाया फुलझड़ी। हो बन्ना खुद है सीधा साधा, बन्नी लाया फुलझड़ी। रोज सवेरे बन्ना बोले, मम्मी चाय बना लो। रोज सवेरे बन्ना बोले, मम्मी चाय बना लो। बन्नी उठेगी हमारी बजे 12 जो घड़ी। ओ बन्नी उठेगी हमारी बजे 12 जो घड़ी। हो बन्ना बढ़िया से ध्यान देहे रहे। झिनकू भैया, आज तो तू गया काम से। जब पहली दाई में हार गया तो अब काव जीता? अरे बुआ, ऐसे कैसे हार जा? अंगूठिया छोड़ा, अबे पता ही चले कि हारत बा के जीतत बा। हाँ, हाँ भैया, अब की हारे में एकदम, अब की जीते के बात हो। ये भौजी, चाहे जितना तू कहा, लेकिन जीते हमार दुल्हनिया। चला हो भैया, होशियार होइ जा, छोड़ा था अंगूठी। ए, गए, गए, गए। पकड़, पकड़ ले भैया, पकड़। फिर छूट गए बड़की अम्मा। जा भैया, फिर से नकिया कटाई दी है। अरे रहे दिया भैया, रहे दिया, तोहरे बस का नाई ना, दुल्हनिया जीत। जा भैया, गजब बेइज्जती कराई दी है हमरे सब। अरे जानत ही ना यहाँ बड़की जीजी, ई जान जान के ना अंगूठिया लियत बा, अपने मेहररुआ कही जितावत बा। अरे जीजी, सोचत है हमार मेहररुआ जीती रहे, खुश रहे, हम चाहे जीती चाहे ना जीती। का रे ललकी, इहे सिखाए पढ़े है एका गदहवा का? मेहरारू से हार मान लिहिस। सहुरवा त नीकै सिखाए रहन बड़की जीजी, मुला जमानवै वैसे चल गवा। माई दादा केतनो कर, मुला मेहरारू के मुँह देखते लड़कवे बदल जात है बहिनी, बदल। का करबू बहिनी, अब जमाना उहे चला बा। एक ठो हमरे सबका जमाना रहा। मनसेधुए महतारी के आगे मेहरारू कुछ समझते ही नाहीं रहे। अब तो बहिनी की बियाह भवा कि मेहरारू मालकिन भई, जवन कुछ रहत ही उन्हीं मेहरारुए रहत ही। माई दादा गए चूल्ही भार में। आग लागे जाए अम्मा। हे दुलहिन, तू ऐसा ना किहू दादा, नहीं हमार ललकी जिंदे मरी जाए। अरे, हम काहे मर जाब बड़की जिज्जी? अरे, शादी बियाह कइ दिहन लड़िका के, आपन दोनों परानी रहे, कमाए और खाए। अबहीं तो हमार मनसेधू जिंदा ही बा, 10 मनई कमाए के खवावे बैठाए। हम का करे झंखी, झंखा तो झंखा, तू झंखा जिज्जी। जबले जुअर जांगर बा जिज्जी, तबले कमाब खाब। ओकरे बाद जब बुढ़ापा आए जिज्जी, तब देखा जाए। बेटवा पतोह बुढ़ापा पूछिहैं तो भले भले बा, और ना, ना पूछिहैं, ना सेवा पाती करी, तो एतना ले हमरे खेत बारी बाजार जमीन बा, केहू के दे दिया बड़की जिज्जी, तो हमार सेवा पाती कइ दे। हाँ, मरनी करनी सब निपटाई दे। अच्छा, तोहरे सब जनी इहे करे बैठी है। मने पतोह घर में गोड़ धई दिहिस कि बोली सुनाउब चालू कइ दिहु सब जनी। अरे पहिले आपन फर्ज निभावत जा सब जनी, जब तोहरे सब जनी ढंग से निभउबू तो उहो निभाए। प्रेम से रहबू तो उहो प्रेम से रहे। और जब कहा दादागिरी देखाई तो दादागिरी उहो देखाई, चाहे देख ली। अरे नाही दखिनहा बहिनी, हमार दुलहिनिया ऐसी नाई। पतोहिया के हम अपने बहुत मोहाई थी, वैसे हमार पतोहिया हमका मोहाई। अच्छा चला बहिनी, बहुत होई गवा, जवन होए तवन बाद में देखे जाए। लेकिन कह दे तू दुलहिनिया से काठू गवनइये सुनाई दिया। हाँ बहिनी, दुलहिनिया से गवावा एक आध गवनई, ई तो सगुन हुआ। गाय दिया दुलहिन, गाय दिया काठू, फिर सुन लिए इनके सब जन। आओ सासू आओ, ABCD तुम्हें सिखा दूंगी। हाँ, आओ सासू आओ, ABCD तुम्हें सिखा दूंगी। देखियो जिज्जी, देखियो, केतना मोहात हमार पतोहिया हमका, अंग्रेजी सिखाई दे हमका। अरे ललका बहिनी, बढ़िया बा, अंग्रेजी अंग्रेजी सीख लेबू। आ चुप रह तू बहिनी, गौनइया न सुने देबू तोहरे सब जन। A B C और D का पूरा पाठ पढ़ा दूंगी। A B C और D का पूरा पाठ पढ़ा दूंगी। A for आटा रोज लगाना, अच्छी रोटी बनाना जी। हाँ, A for आटा रोज लगाना, अच्छी रोटी बनाना जी। रोटी बना के मुझे खिलाना। हाँ, रोटी बना के मुझे खिलाना, मैं मजे से खाना खा लूंगी। हाँ?